भैंसिया पानी में, हरे दुधवा न दियली जवानी में, हेलल हेलल भैंसिया पानी में। अच्छा भैंसिया सुन, नहवावत भर हिले डोले ना, का बताई दीत है। आज हम नहवाई दीत है, बिहान दखिनहा के नंबर होवे न होइहै। अरे हे ललका जीजी, हे, हे। का हुआ रे दखिनहिया? अरे हमारा ललका जीजी, अरे सदनवा बहू नैहरे से, नैहरे से। आओ चली, आओ चली, रंगे हाथ पकड़ा जा, का का लोझा लइका ही नैहरे से। अब भैंसिया कैसे नहवाई रे, चलत तो हमरा मना रहा। ललका जीजी यही भुइयां पटक दो लोटवा, बाहर नहवायो। चलो झट से देखी के खाली भाग आवा जाई। अरे फेंक दिहन। रुक जा, तनिक पगहवा देख ली मजबूत है कि नाहीं, नाहीं तुराई उराई जाए। आ ललका जीजी कहाँ तुराई जाती बा, बान्हल बा, तू तो औरत चक्का कराए लागलू। अब बाबा घर मा घुसरी जाइए तो कुछ नाहीं ताड़ तोड़ मिली, काव नाहीं, काव नाहीं, नैहरे से। ए हाँ रे, सही कहे, चल, चल, चल। हाँ, उहे तो कही था, चलो हाली। अरे, सतानू बहू, अरे दादा, तोहरे ही घर के ओर आए रहन, तो ई तो आई ग बई गलई का, तू कहाँ सो? हाँ दादा, हमरे लोग कहन बहुत दिन होइगा, चली सतानू बहू के यहाँ। अब्बा हम अपने नैहरे से आन है जुरतिन ना, हमरे दुल्हा उतार के हम भागे। काहे भागे दादा? अरे अब का बताई दी, उतारिन हालिस दुकानी पे गए, अपने जनता ही दुकान खोले हैं। अच्छा, बताओ ले, अबहीं हम जुरतिन ना उतरन, अपने घर मा घुसरन नाई कि आई गई मूड़ पकावे। कुल आदत नाई निक लागत मेहरारून का, तनिको हमार दिमाग नाई है कि अभी नहीं कहूँ साही तो जुरते तेकरे घरे ना जाई। ये दादा, केवड़िया तहार खुला है और तू कहत ही अब्बा है उतरन है। अरे रे, तो केवड़िया दिहा रहा तो हमरे दुल्हा खोल के कुर्सी डड़ियाई दिहिन, कहिन यही पे लड़िका बैठाई दियो, बाकी एक बैग घर मा लइके जाओ। भली भाई लोग, तोहरे लोग जौन मेर तिखाड़े लियो, अबहीं थकी मादी हम आ हई, घरहुम नाई हलन। ललका जीजी, आज जान बूझ के ऐसे डोला नाई जाई। यही जानी जान कुफार बोलत ही कि अब ऐसा छोली छोली बोलत तन के लोग चले जाइए। आज देखा जाई का लोझा लइके आई अपने नैहरे से। अरे दखिनहिया, हमसे ही जौन बयान बतुआइली। अरे दादा, इतना बखान ली अपने नैहरे का है। अरे बखान करे लिए। इस तो तुहा लइका आयन है ललका जीजी कि आज इनका मुराही झारा जाई। अरे हम तीन रोज से थाह लाग है नैहरे रही। कई रोज से राही हेरत रहन कि जैसा नैहरे से उतरा तैसा फाट पड़ी हमरे दोनों जनी। काहे से कि तोसे बखानवा अपने नैहर ढेर करैनी। आज देखा जाई कौन कौन लोझा लाही नैहरे से। लाओ चलो तहार लड़कवा ला पकड़िन ली, अगवा भगवा धई लो घरम। अरे नाही, रहाई दियो, रहाई दियो, ही कुर्सिया पर बैठाई देबो, ओकरे बाद अपना टराली बैग घिर्रा के लइन जाए, घिर्रा ले जा। हमरे नैहरे 10-10 12-12 टराली बैग है। हमरे माई कही बहिनी एक ठो दू ठो उठाए जाओ। अही रे मोरी मैया, अरे ललका जीजी ये नैहरवा जात रही तब हम देखे नैहरे से लइके गई हैं। अरे संभाग झूठ भाग ली मेहरारू, सही कहत है दखिनहिया त। मने बताओ, अपने आँखी देखे रहन ललका जीजी यही ओर से बैगवा लइके गई हैं। दादा झूठ बोले हैं, का पावली, कहा जानी दादा। दखिनहिया पूछ पूछ और कुछ पूछ नहीं, आज परेशान के दिन का मुराही झार ले। दादा हर गाँव में इतनी चापटर मेहरारू होती है, कना ये कहा मार जीजी। हाँ, और जैसे अपने गाँव में सतानू बहू ही, तब तो कोनो गरहुअर चीज लाए होबू बैगम। अरे काव गरहुअर चीज ला है? गजब या चक्कर मा हम परन। एक तिरिन नैहरे ना आई पाइत जब जाइत है। औ कहानी कहाँ से इनके लोग फाटी ऊपर ही आज। लड़िकवा तहार मनो जवन पहिने गँउवा में घूमत है, उहे पहिने चला आया है। कपड़ा लत्ता ना आई पाए। अच्छा, कौनो जरूरी है कि जब मिलो तब परपंच वह करो? अरे पाँच परपंच बहुत करैलू। दादा, पाँच कहाँ है, दुइये है। कानी काहे ऐसने मेहरारून का देखे हमार खोपड़ी टनकाला। उतरे नाई की फाट परियु। अरे हे ललका जीजी, ये तो दादा बहुत झारत ही हमरे लोग का हो। का करा? अब सोचत ही बाटी कहूँ नंगा झोरी ना लेवे लागे, ढेर घरी बैठा है ना कि हमें खोल खाल के कुछ खाए पिए के पड़े। हमें तो लागत है ना रे, लाए कुछ नहीं। ओ तो मने जतना बैगवा हरियन से भरा रहा, उतने भरा आए बाहर से। इहो नहीं कि कसी कुछ सत्ता ना हुए। हम तो दादा न जातो देखे रहन। करे रहे दखिनहिया तो देख ले रहे हैं। कम से कम आज इनका पोल तो खुला। अरे जहाँ कहूँ मिला नहीं हमसे ना रे, कैसे बखाने लगे अपने नैहरे के बड़ाई। अरे हम कहने के दाई कि गए रहन बहिनी रखौनी बान्हा, एक सेट साड़ी पेटीकोट ब्लाउज पान है। हमसे कहत ही है, हम तो छह छह जोड़ा पाई था अपने नैहरे। दखिनहिया, हमरे दादा इतना खलारिया कि हम तो जौन सही रहा था उतना कही था। अरे ललका जीजी, हमहू सही से बखाने ली तो जानत ही हो, ऐसे ना मने मुराही झारे चाहिए अच्छे। देखो कैसे ढकोसला करत ही दोनों जनी, हमरे बुराई कुछ करत ही। अरे गँउवे माई सब परपंच ही मेहरारू रहती हुई हैं। ताड़े रहत ही पटीदारनों का। के काव करत है, कहाँ के जात है, कुल का थाह लगाए रहती हैं। और ना थाह पावे तो टोना गत कलकलाई सहरिया मनई। आग लगे जरी जाए ऐसन मेहरारू का धरती पे कवन काम है। अब्बे अच्छे झारी के खदेर दीत है। हमें लागत है सोचत ही बैगवा में मर मिठाई लाए हुई है, नैहर सब पानी पिए हैं। अरे दखिनहिया, हर मौके ले ताकत ही रे, ताकत ही। ओहो सतानू बहू, दादा तू तो बैठहू नाई कहत हिउ। अरे आए होई देखी तब खटखटाइत पटखटाइत भाग जाइत, जानी नाई हिउ केवाड़ी दिहा है। लेकिन दादा आयो तब तो कहो चलो अच्छा घर में बैठो। कहो, नाई बोलित है तो नाई बोलित है। जब तोहरे लोग हमरे साथे बेशरमाई करत हिउ तो हमहू बेशरमाई करब। आहि रे दादा, बड़ी बड़ी बात बोल जात हिउ तू सतानू बहू। मने जात कही गाँव में केहू घरे अगर चली जावा जात है तो जुरतिन हत्या कहत है बहिनी बैठो। तो दादा इतना अकिल बुद्धि होए के चाही कि केहू कहूँ गवा है, आ है तो जुरतिन नाई केहू घरे फाट परे के चाही। का रे ललकी दखिनैया, इहाँ का करत ही तोन्हरे रे? मने हम पूरे गाँव तोन्हन का हेरि डारेन। आ जीजी, है आवा ग रहा सतानू बहू के यहाँ। हाँ, तो अबहिन अपने नैहरे से उतरी हैं। तो नास भए लोग, जब वो अबहिन अपने नैहरे से उतरी हैं, तो भाग भाग घरे चलो। भला ई फावत है कि केहू अपने नैहरे से उतरा रहा है या कहूँ से आए रहा है, तो तुरंत फाट परो केहू घरे। या जीजी, इनका मुराही झारन हम हो ललका जीजी। जीजी, तोसे एक दिन बतावत नाई रहन, दुनिया भर का बखाने ली आपन नैहर हरदम जहाँ मिले ली तहाँ। तब वह दोनों जनी आज ना झौंसे कत्ती खड़ी हिउ। अब भाग चलो का बता दीत है, हो देखो, केहू कहूँ से आए रहा है, तेकरे घरे जुरते नाई फाट परे के चाही। जा हो जा, सतानू बहू जा अपने घर मा, दादा पानी धानी पियो। हाँ, झिन भरे लड़िका कोरा म लिहे ठाढ़े हो। आ जाओ जीजी, तोहरे अकिल सबके हो तब ना। इनके दुई जनी तो दादा पूरा अकिल कट्ट ही, अकिल कट्ट। हे, हमें अकिल कट्ट वट्ट ना कहे, हमार कौनो गलती नाई है। ये दखिनैया हमसे कहिस आ चली। आहि रे दादा, गजब तू ललका जीजी उल्टा फंसावेलू हो। मने दादा तू खुदै उनसे तरसत रहिउ, जहाँ वो तुमसे मिलन तहाँ बखान नैहरे के बखान। अब उल्टे चाप चढ़ायु हमरे ऊपर। कह दियो हो सतानू बहू, हमसे हमरे ललका जीजी कहत रही, जहाँ कहूँ मिलनी सतानू बहू अपने नैहरे के बड़ा बखान करेली। तो जानत ही सतानू बहू, तो ये हमसे कहती चलो आज रंगे हाथ पकड़ो। तू वही रोटवे पहिया देख लिए रही, तू अपने मर्दे मोटरसाइकिल बैठ के आवत रही। और ये इहो थाह लगाए रही तू तीन रोज से नैहरे ही अपने। लिया, बड़ी होशियार बनत रही दखिना, हमहू कह दियन। हाय रे ददई, हमरे साथे ऐसन ऐसन रचना रचेलू तोहरे लोग, हाँ? या बौरही लोग होशियार हो कि बौरही, कुछ नहीं समझ मिलत है। आ जीजी का करी तब, ललका जीजी हम लगाए दीही जब आपन पोल अपना दे बैठी। अरे लोग से होशियार ही सतनुआ बहू। आ जीजी दखिना हमसे कही है, अपना बचे कोशिश करत रही। जस करियो दोनों जनी, अपने खिसियाए गए कौन फायदा। जाओ ये तू दखिनहा। आ दादा तोहरे झांसा में ना आवे चाहे जौन होए। लई लिहू तू आज इज्जत। जानी गई सतनुआ बहू के हमार मजा लेवे आए रही। हम का करी, तू अपने कुल जना मान भयो। पहले तू ही कही हुआ है। ना जीजी। दादा चुप रहो, तोहरे दोनों जनी के बीच में तो बोला ही लायक नहीं है। मरघट्टिन लोग जब उनका मजा ही लेवे आ रही हो, तो मजा लेती हो दोनों जनी और लेके चली जाती हो। अब एक दूसरे के पोल ही खोल के बैठी हो और मुँह बाएं होशियार की कुल जानी गए। जीजी, वाह सुनो कुछ कहा थी। तू ही कहा थी और का हमरे लोग का जीजी कहा नहीं हुए? यानी के दुई जनी जीजी जस हमरे साथे किही आजी, ऐसा एक बाजी हमरे भैया आए रहे और दखिनहा आग बैठी और यानी के अतना अकिल बुद्ध नाई रहा जीजी कि मने नैहरे सन का भाई आ है, चाहे भाई हो चाहे औरो कौनो नात बात हुआ, तो मनई कहत लाओ डोली जाई, ये मुँह पकड़िया बैठी रह गई, ना हमार भाई कुछ हमसे बोली पावे, ना हम अपने भाई से कुछ बोली पाई। तो है ये है, दखिनैया की बहुत खराब आदत है। अरे रे मोरी मैया, मने जीजी कवन हमारा गलती है दादा, हम जैसा आन तैसा इनका भाई आए। अच्छा ये बताओ, जैसे तू आई तैसे हमरे भाई आए, तो तुहें इतना नहीं सोचे के चाही कि इनके नाता बात आए गए तो लाओ हम डोली जाई। आ दादा मनई हुआ तो यार अब हम आइब नहीं। आओ चली हो ललका जीजी, कौनो गुरुद्वारा ना है उनका घर। और तुहू सुन लियो, तू कम्मा ना आए हो सतानू बहू। आज के तारीख से हमसे अगर कहूँ मिले खेते खरियाने, तो तू भाई अपने नैहर के बखान हमसे कतई ना करो। उहे वाली हाल है, झोरी में जाड़ नहीं सराय में डेरा। आ दादा हम नाई समझित बड़ाई करे का मिलत है, का झूठे झूठे बड़ाई करे बखान करे। अरे जौन रहे तौन सही बोले, तुहू आपन आदत सुधार लो सतानू बहू। ओ तो जीजी हमरे भरा पूरा है तो कहब नाई। फिर तू दुआ दियो, तहरा दतिया लागत है छुट्टी नाई। तोहरे भरा पूरा हो केकर नैहरा भिखमंगा है हो, सबके काम भरे काटत है। हमसे तो दादा कतई न रोक के कहूँ बखाने हो। अब हम होश। आजा, अरे होई गे, चलो तोरे घरे। हाँ, एक एक जगह तोरे लोग का मन लागत है, चली आवे लो। हम तो कबो सतानु पतानु बहू लगे अइबे न करित। नास भइल लोग, आदत से मजबूर हो तोरे लोग। जीजी एक दाई नहीं, हजार दाई कह दे, दखिनहिया कुल कराई से। ना ये कहती ना हम आइत। देखत ही जीजी, सारा गलती हमार निकारत ही। ये नहु हमसे कई दिन से कहत रही, कबो दाव मिले तो सतानु बहू का झौंसी। तोहरे लोग के झौंसे सतानु बहू नाई सुधरिया। एक बाजी ऐसा हमहू से मिली रही, कहीं हमरे 10 बीघा खाली मूंगफली बोए जात है नैहरे। हम दादा सुन के रह गए कि कबो एक पसर तो नाई दे देती हो। तो कुछ मेहरारू होत ही जौन बड़ी बड़ी झोंका जानत ही, काने सुन लियो, काने निकाल दियो। बूझे वाले बूझा लें कि ये झूठे झोंकत ही। हाँ जीजी, वह करही का दादा, हम तो ऐसे मेहरारून का जीजी, अब एक काने सुनब दादा, एक काने निकाल दियो। अरे चलो, तू नाई सुधरबू चाहे दुनिया सुधर जाए। चलो जीजी, जाए तो दादा, उन्हें लड़कनिया ठाड़ी हैं। अरे जीजी, वो मेहरारू डलतो नाई वहाँ से। सोचत ही एकदम मैं से इनके लोग विदा हो जाए तब हम घर में घुसरी। हाँ, तो मने बस सतानु बहू हुआ, वह नहीं सोचत ही कि जुरता हाली यहाँ दखिनहा वाल मेहरारू, उन्हों तहार चैप्टर या बुझानी। हाँ, वही दादा, अब आइब ना यार। जीजी, इनके लोग का समझाए दो, हमरे यहाँ अबहिया ना। हमें दादा अइसने मेहरारून का काम ना है कि हमरे लगे उठा बैठा। अच्छा है सतानू बहू, अबहिन तक कुल जौन बोलियो तौन बोलियो। नाई कुछ बोली था तो नाई बोली था, जौने पावत हो तौने हमरे ललकी दखिनहिया तू कहा चली जाती हो। तोहार घर गुरुद्वारा नाई हुआ, आई हमरे ललकी दखिनहिया तोहरे घर की ओर। आई गई तो असिल हम जिनको काम मार आई। चल रे, झांके ना यार। हाँ दादा चलो। अरे बड़ी हरामिन मेहरारू ही की। दलिद्दरिनियो लोग। या खाते महिया लड़का टांगे टांगे हमार हाथ बंग होई गए। होशियार कौ लोग। चली रही हमसे होशियारी बूक है। ऐसे घर में घुसरी तैसे घुसरती है मारा जम होई गए। लाओ दादा अपन एक बैग घर में धरी, एक कुल्ला पानी पी। नीक बाय हर नाम हमरे घर की ओर। हाँ, हमें अगर अपने नैहर में बड़ाई करे के रही तो 16 जनी मिली है। ना आवे हमरे घर की ओर इनके लोग।